का ताकत हो मोटे, जल्दी से इनका नलका उखाड़ के बहाओ और चलो यहाँ से भाग कर। पूरे सड़की भरे महियन मारे ही छीछालेदर पानी पानी किहा बाटी। कैसे हमार नलका उखाड़ देहैं मोटे? हिम्मत हो तो उखाड़ के देखावें। हमरे जमीनी में लाग बा नलका, तोहरे में नाई लाग बाटे। तोहरे जमीनी में लाग बाटे तो काहे हमरे घर कोरिया बह बह के जात बा सारा पनिया? रोज डेली जूठ कूठ कुल अड़ाए रहत हू, हमरे मोहारे पे चला जात बाटे। रोज के रोज नरगा नाधे रहबो तू? नलका उखारे न दियब यहाँ से, चाहे जवन होई जाए फिर। नलका आज उखड़ जाई, पक्का जाने रहो, हम रहाए न दियब यह नलका। नलका ई आज के लाग ना हुए, हमरे बापा दादा के राजन से लाग हुए, तब तो नाई केउ उखरुआवा रहा। आज आए हुए तू नलका उखरुआवा मोटकनो। तोहार जब आजा बाबा रहे ना, तो हिसाब से पानी गिरावत रहे कि केहू मोहारे में न बह के जाई। तो जब से तोहार राज आए बा ना, तब से छीछालेदर भय बाटे। सुबरहिन उहे नलका चलत बा, बर्तन भाड़ा माजित है, सैंतित बाटे, कपड़ा लत्ता धोइत बाटे, ओकरे बाद चली जात बाटे घर सिहरिया कहियन। ओकरे बाद नलका नाई चलत तो कैसे तू कहा दू कि हरदम चलत है? हाँ, तू तो सुबरही चली जाती हू अपन घासी पाती कहियन खेते सिवाने, और तोहार नानी नाना जौन बाटे ना, यही नल पर लटका रहत है दिन भर, छीछालेदर किहा रहत है चलाए चलाए नल। अम्मा, जब हम बर्तन माजित है, नहीं कौनो काम करित है, तो बाल्टी में भर के पानी बहाए दीत है, और जब झिनकुआ नहात बा, तो उ ज्यादा नाई नहात बा, ये झूठे कहत ही हमरे लोग का। हाँ, कलूटा फारो नहीं के, हम देखित नाई बा दिना भर पकन नलकवा लटकी रहत हू और चार बिटिहिन का बलाए बलाए लटकाए रहत हू। कलूटऊ। कलूटी तू, कलूटी तोहरे घर भर, हमें आई है कलूटी कलूटी कहै। हे ललका, या तो तू अपन नाली के पानी खोद लियो, नाली बहाओ अंते, नहीं तो आज नलका उखाड़ के बहाए के छोड़ब। नलका उखाड़न दियब, चाहे जौन हो जाए, केहू मूड़े नाई बा। तोहरे सबसे ना कहिए नाई से हम कहित बाटे कि नलका के पानी के व्यवस्था कइ लियो, व्यवस्था कइ लियो, लेकिन तोहरे सब माने वाला नाई हो। लाते के मनई हो ना, तो बातें थोड़ो मनबो। अम्मा, अम्मा, जब तू चली जात हो घासी कहिए तो इनके बेटवा आए के हमें मारत है। हे जिज्जी, जौन कहे का हुए ना, तवन हमसे कहै, हमरे गेदहरवन का ना मारे आया है। हे ललका, पहले सोच समझ लिया करो, जान लियो कि काव भय है, काव नाई भय बाटे, तब वही लागे बात माना करो गेदहरन के। हमार बात नाई मनती, अपने गेदहरन के बात मानत ही। हे जिज्जी, सरिहना हमार बिटिया कहत बा कि इनके बेटवा मारत बा, ई बताओ कि हम अपने लड़कियन के बात ना मानी? ये कलूटो ही जहाँ आग न लगबे हुई, वहूँ आग लगाए देहैं, बर जाई भक्क से। ये घुघुटारो बहुत बोलत ही, इनका एक दिन ना ई गेड़सवा जौन लइके आए है ना, इनके बाले दिए बस वही लागे शुद्ध हुई जिन है। काली माई, बित्ता भरी के हई नाई, और जबान भर दाए हाथ भरे का, बा उठा के पटक दे, वहीं छितराई जाबो तू। हे अम्मा, यही रमझल्ला तो लगाए न रहो। हे लाओ, हमें दियो फरुआ, हम उठाए के नलकवा बहाई बाहर, और जाए के बा हमें कामे पहियन। हे दहिजरी पूत, आज की तो तू नलकवे उखरबो कि तो हमार लहसिये यहीं गिरी। हे ललका, इतना ऐंठत है तो काहे नहीं अपने पानी व्यवस्था कर लेती हूँ? ना उखरी नलका। कहो ललका, अब्बा हमरे नलकवा के पनिया तोहरे मोहरा बह के जात हो तो तुहें कैस लागत? तोहार गेदहरे ना यतना हिकना है कि चाहे जितना बोलो कि नलका ना चलाओ, नलका ना चलाओ, लेकिन मनते नाई है। इन्हन भैया गाड़न का कहित बाटे कि नलका कम चलाओ, नलका कम चलाओ, लेकिन इन्हन हमार बात माने तब तो, इन्हन हमें जिंदा रहे न देहैं। ललका, कहे का नाई चाही, कलिया हमार नाती हमरे मोहारे खेलत रहा और इनके सब इतना पानी चलाइन ही कि हमरे मोहारे भर गए है, नाती हमार बिछलाए गिरा है, हाथ टूट गए बाटे, ओकर सुई दवाई करैबो तू? और तब्बे से हमरे रिस लाग बाटे, आज का नलका हम उखाड़ दियब, रहाए न दियब। मोटका काकी, जो नला उखाड़ देबो तो हमरे सब पनिया कहाँ पीबे? चाहे हमरे सब पानी पी चाहे ना पी, इनसे कौन मतलब बाटे? अपना तो भर भर पीबे करिहे मोटकनो। बहुत तू चिबिर चिबिर बोलत बाटू कलूटो, अब वहीं उठा के पटकब ना मरिन जाबो। जितना इनका माई नहीं बोलती, वैसे ज्यादा तो ये बोलत ही। काहे ना बोली? हमरे अम्मा पढ़े लिखे नाही तो का हमहू पढ़े लिखे नाही बाटी? हमहू कायदा कानून जाने बाटे। चल अम्मा, FIR करा जाए, चल। कि सब जनी हमरे पड़ोसी लोग आए हैं, बड़ा बड़ा बाटे, हमरे लोग का मारे, हमरे बप्पा का मार दे बाटे। करे कलूटी, तोरे नाई देखात बाटे, कुल पनिया बह बह के हमरे देवलिया जात बाटे, हमार देवलिया सीझा जात बाटे। मारे तो अपना तो ना हो गया नासा लैले। माई ते ज्यादा इन्हन से लड़ ना, इन्हन खाली लाते मनई हो लातेन, जितने गरीब है उतने दुष्ट है। अब जो गुस्सा लाग गए ना, तो इन्हें सब जने कहियन उठाए उठाए के ही नलिया में लौटार दियो। हे ननकू, जो हमरे काम ना है, गरीब है, हमरे मड़ई है, तो हमार मड़ई हमरे कामे आई, तोहार पक्का तोहरे कामे आई। जो मारे पीटे का बात करबो ना, तो ठीक ना खाई, एका जाने लिहो तू। इनके देखो, ललका भतार काटो के, उल्टा चोर कोतवाल का डांटे। एक तो सड़की भरे पानी छीछालेदर किहा बाटी, एक तो बोलतो है, लड़तो है। हे अम्मा, का ताकत हुए इन्हन कहियन, इन्हन के ऊपर दया ना खाओ। चलो वो लपटियाई जाओ, जाओ तीनों मिला कई झोटा उखाड़ उखाड़ मारा जाए। बहुत जने कहियन लाग बाटे सड़की भरे पहनल, और केहू से तो नाई बाजे गयू। हम एक गरीब पाए, हम से बाजे आयु बाटे, आओ मारो ई, अब देखो का होत है। गोहार लागो हो गौवा वाले, मोटकी के कुल घरा भराए बाटे, हमरे लोग का मारे। किला हटायस, अबहीं एक्को ठू परा नाई, पहिले वही गोहार मचाए दिहिन। अब हे ललका, एक दाई बताए दियो हमसे सीधे सीधे कि तू अपने पानी के व्यवस्था करबो या नाई करबो। नलका केहू के मूड़े में नाई बाटे, सबके पानी खड़ंजा बहत बा, सड़की बहत बा, हमरो बही सड़की पानी। हे अम्मा, का इन्हन के मुँहे लागत बाटू? इन्हन लाते के भूत हुए, बातें मनिहे नाई, जब तक पाए न जइहें 2-4 लाख, तब तक नाई मनिहे। घुघुटारो ज्यादा बोलो नाई, पकड़ के झोटवा ना, अब तो वहीं पटकब। का ताकत है तोहन रे? पकड़ के झोटवा पटक दियो, बस शुद्ध होई जाए, चिबिर चिबिर बोलत ही। तोरे सब बहुत मारपीट करासा है, हाँ? आओ, हे अम्मा, डराइस ना, अगर इनके सब शेर है तो हमरे लोग सवा शेर है, जाने रहे। हे देखो इनके कलूटो के, बित्ता भरे खइने टिपिर टिपिर करे हैं, पे उठा के पटकब ही छितराई जाबो। और देखो इनके मटकनू भैंसों का, का ताकत है इस रे ते? जब पकड़ के मोछिया वहाँ मटकना का लटक ले। आओ अब तोहरे लोग के आज मलीदा निकाल लिया जात है। उ तो अब पता ही चली मोटकनो कि केकर मलीदा निकरत है, केकर नाई निकरत। आओ, आओ, आओ मार के दिखाओ कलूटी। मार, मार, मार भैया, मार। जय जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। लियो मोटकनू तू लियो। लियो तू बहुत मोटान हो गधा है, साथ तोहार मोटापा निकाल लिया। पुलिस लेके आए हैं घर से गेड़ा सौड़ा सवा। लियो घुघटारो भतार काटो, तुहू ले लियो। तुहू बहुत हम्मा कलूटी कलूटी जिंदगी भर से कहा थी, लियो। अरे अम्मा, अरे झिनकू, बचाओ हम्मा, हमारी कलूटी हमार झोटौटा उखाड़े डारत बा, गटई काटे डारत बा। जय काली कलकत्ते वाली, अब छटंकी घूसा खइहैं हाली हाली। अब भैया बहिनी लोग, जब आपका वीडियो पसंद आया हो तो वीडियो का एक लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो, चैनल का सब्सक्राइब ना किए हो तो चैनल का तुरंत सब्सक्राइब कर लियो।